डॉक्टर भैया, भैया हम देखे रहे अबे आधा घंटा। छनिया का होई है? छनिया यार, 2-3 दिन पहले जो अब घड़ी देखत रहा, आधा घंटा वही में यार, हाउ अगर 12:30 के पहले बांध लिए तो बताया। अरे यार, बड़ी समस्या है, तब से जौन अटे रहा बिना, अब जड़ाबो करत है, कैसे रहा जाए यार, समझ में ना आवे। छनिया बनवा ले। अरे यार, बड़ी मेहनत से पसीना कइ के जौन एक एक पैसा इकट्ठा कइ के छनिया बनवाए रहे, लेकिन हौना चली इतनी तेज कि रतिया में हम ही सोवा रहे। ओकरे बाद यार सुबेरवा उठे, देखे छनिया गायब है। छनिया गायब है। अरे हमार बांस बल्ली कुछ नहीं मिली यार, सब गायब। केहू हटात नहीं दीस यार, हवा के चक्कर में। अरे यार, के हटाए? अरे बहुत दाम हटावे वाले। हमार तो केहू दुश्मनौ ना है ना यार। अरे केहू छान आपन छावे भी ना, बस वो उठाए लइ गए होइहैं। हो सकत है यार, अब केहू छान छावे वाले के जानत है। अब बेका बताई एक जने यहाँ तो। हाँ। हाँ। चला पता करा जाए यार। चला। कैसे छनिया छावा जाए, का का लागे, चला। फिर व्यवस्था करी। चला। ठीक है, एक तो सबसे बड़ी दिक्कत है यार कि छनिया उठावे वाले ना मिलते। मिल गई के जाला तो छनिया छाई छाई मिल गई, मतलब छावा रहे छनिया। चला ठीक है, चला देखा जाए। जय राम दाऊ, ई बतावा, एक ही छान हमका छवावे का है, तो छनिया में का का लागत है हो? लागत का बताई तो क्या? सरपत लागे, बांस लागे, तार लागे। अच्छा। हाँ। सरपत लागे? बांस लागे। अरे, लगभग छनिया जौन अटे हमारे 20 फुट, 20 बाई 20 फुट है, तो कितना सरपत लागे लगभग? अरे, अपने के सबसे समस्या है उठवैया, सरपत कमो लाग जाए, ज्यादा लगा लिया। अच्छा। उठावे के दिक्कत क्या है ना। उठावे तो एक जने जिम्मा लेहे यहाँ कि 20-25 मनई लेके आउबे। अच्छा। समझत हैं? उठवैया एक एक ही एका लेइहैं कहे यहाँ। अच्छा, पौआ। हाँ। अच्छा। तो अब भाई जौन अटे मरता क्या न करता, समस्या आई हो। एक दिन हम जौन अटे सोवत रहे रतिया में, अच्छा। हवा इतना तेज उड़ी, छनिया उड़ी गई। अच्छा। और सुबेरे सोई के उठे तो ही देखत है छनिया गायब है। छान है ये नहीं, नीचे सोवा। नीचे सोवा ही। अच्छा। आँख खुली देखत ही आसमान देखात है सूरज भगवान। समझत हैं? बड़ी समस्या है। अब जब जड़ाबो करत हो तो छोट छोट गदेला हैं, तो सोचत ही छनिया छवाए दे। तो छवाए ले। तो सरपत हेरी। सरपत हेरा, बांस हेरा, बांस तार हेरी। लावा, मनई छावे वाला हेरा। अच्छा। हाँ। कितना खर्चा लग जाए लगभग? अरे, मान के चला, कम से कम मान के चला, कितनो नहीं तो 10 बांस। कै रुपया बांस होए? 10 बांस न ले, आठ बांस ले, तो 100 रुपया बांस है। 800 के बांस होई। हाँ। और 1500 के सरपत होई। हाँ। 1000 छवाई होई। 1000 छवाई होई, जोड़ ले आप। अरे तो यार, 8-10 हजार खर्चा बैठा था। तो इससे अच्छा है ना है तो जुगाड़ अपन चद्दर रखवाओ, थोड़े रखवाओ, एक दो चद्दर रखवाओ। अरे चद्दरवो के बिना तो फिर दीवाल जोड़े के पड़े ना। हाँ, वो खर्चा है। वो खर्चा है। चल तही देखा एक बार और छवाई ली, हैं? छवाई ली। जाई बांस वांस फिर हेरी तो फिर मनई हेरी, हाँ? मनई। जय राम जी की। अबे तो और लगभग कितनी देर लागे छनिया छवावे में? तो उठावे वाले कितनी देर बाद बुलावा जाए? 15 मिनट बाद। 15 मिनट बाद? ई डंडवा कहाँ लागे? अब वहीं लागे। अरे, 15 मिनट तो होई है, वैसे। अच्छा। लागे भैया, वही बस। ये बाद में बात जल्दी होई है। अच्छा। हियाँ तो बुलावत है आधा घंटे पहले से छान उठावे खातिर। चला और हो छान उठावे वाले के बुलावा जाए। जाने? छाने से गुजारा होता है। चल के। हो, ठीक है। ठीक है। अरे, छान उठावे का है यार। कितना छान है के? हैं? कितना का चाहिए? केथक बनत है? रउआ का भैया, पैरा बिलाया कि सरपत के आटे? तो का छनिया उठावे से मतलब है और पैरा से मतलब है और सरपत से मतलब है? तो सरपत, हैं? रहे तो हम ना उठौबे। सरपत रहे काहे ना उठौबे? ना उठौबे। तो हाँ, हम 13-14 छान उठाए, तू हमारे एक छान नहीं उठा सकते? ना उठौबे यार। हैं? काहे के ना उठौबे? सरपत रहे तो चीर देता हूँ। चीर दे, पट्टी बांध दे भाई। पट्टी बांध जा, ठीक है। हाँ, चला उठा। चला। उठा, चला, और दो चार जने के बुलाए लीन जाए, छान ना उठी ना, तो तोका लतियउबो करब। ठीक है। चला हमारे साथ। देवाली में छुआ के ना चाहिए। कैदी रूप में छुआ के। ए, हरिया, ओए, हुआ रहो यार। सुन निकारे। छान उठी गए। हाँ, उठी। तोहार सबके बहुत बहुत धन्यवाद, लेकिन धन्यवाद तबे होए कि सब केहू अब अपने घरे से बनवाए के कचालू और जौन आटे थोड़ा मरचा, प्याज, टमाटर वमाटर, चटनी लाइ के हमका खवावत जा। कहो तो आज छनियो उठाए, हाँ। और हमहीं तोका कचुलियो खवाई। अरे तो सीख्या नाही छान उठावे। अंधेरा है छान उठावे सीख्या नाही। कहो देखत हा। का करबे, ई जमाना यार। अच्छा। जमाना बहुत खराब है। हाँ। लेकिन कचालू उचालू जाए के ले आवत जा, ठीक है? चला, चला, हाँ। खसका जा हियाँ से। नहीं।